काहे ना लाई देबे, लाई देबे। चला तब ठीक बा। अरे राम हो, जवन जियरा का आफत बा बुढ़ापी बेला कि काव कहबे करी, हमसे तो कुछ कहते नाय बनत बा। हटा बुढ़ऊ, वत्ते चला, तनी बैठी तो मारे गोड़ वोड़ हमार पिरात बा। अरे बुढ़ऊ, का दूसरी की खटिवा धरी बा, वहाँ पे नाय बैठी पावती हऊ? कौनो जरूरी बा हमरे मुड़वे चढ़ के बैठा? सोझे मुँहे हमसे बोला करा बुढ़ऊ, बताई दियत हई। एक तो वैसे हमार जीव नाई नीक बा, दूसरे इनके और सोझे मुँहे बोली नाई निसरत। ल्या, अब हम काव कई दिहन? हम तो अबही खेत से आवत हई, बरसीम ओरसीम काटी के। कहो बूढ़ा, ई बतावा, हम खेते में से जर मर के आवत हई, एक्को लोटा पानी दाना पूछू हमका कि बुढ़ऊ पानी दाना पिया कि नाई पिया? तहार तो मुँहे टेढ़ भय रहत है, पता नाई कैसे। बुढ़ौती में इहे हाल बा। अच्छा हिया बूढ़ा, सुना। हाँ, बोला, का कहत है? अरे, कहत हई कि दुल्हनिया के कुछ बा वा, जौन है, अब की सुनत हई नाती वाती होवइया बाटे। हाँ, बा तो। अब आए के कहत रही कि बाबू नरियर के पानी वानी लाई देता और तंची फल फ्रूट लाई देता, मेवा ओवा, काजू बादाम। जाई कपड़ा उपड़ा अपन बदली बदली ले आई, जाई ले आई बजरिया सनी। हाँ भाई, इतने दिन पे हमरे नाती होत बा, आ जान ला कि हमार छाती चौड़ी होई गए सुनी का। अच्छा ये बुढ़ऊ, जब बजरिया जाते हैं तो एक ठी हमरो ताई नरियरवा पनिया लेत आया। अरे तू का करबू बूढ़ा? अरे उ पतुआ हुए ओके पेट से बाटे, तब ओके पटीदारी करबू तू? हमें केहू कटीदारी पटीदारी नाई करे के बा, जौन कहत हई लेहे आवा बस। हम बुढ़ाई गए तो का हम नरियर पानी पिए नाई जानित? तंची ताकत वाकत हमरो देही में होई जाए, बुढ़ापे में वैसे खून पानी नाई बनते। करिहाँ अलगे से हमार पिरात रहत है, घुटना सुटना अलगे से हमार पिरात रहत है, न उठे के मन कहे, न बैठे के मन कहे, न चले के मन कहे। कैसे कैसे जान ला कि हम चलत फिरती है। कौन बेजा हो जाए जो एक ठी नरियर पानी पी लेबे तो? अरे तो मलकिन काहे रिसही परि जात हू? हमरे कहे का मतलब ई बा, तहार तबियत नाय सही बा, तो चला डॉक्टर खिया देखाई देई, तो का दुई ठो इंजेक्शन सुई लगवाई देई तोहरे। हाँ, तंची ताकत वाकत होई जाए। ए बुढ़ऊ टुढ़ऊ, हमें सुई और फार नाय लगवावे जाए का बाटे। ल्या, तो बिना सुई दवाई के ठिकाबू बूढ़ा? कुछ न गाड़ू नहीं काए, तोहरिन जाति आज हम भोगत हई, तोहरे करतब हुए कुल। ल्या, जा तहार भला भई, अब हम काव कई दिहन मलकिन? तब के किहिस है? हम इनहा कहत रहन तब मान्या है? कहत रहन बुढ़ऊ, जाए के दूसरी कोठरी में सोवा, जाए के दूसरी कोठरी में सोवा, तब तो घुसरा चला आवत रहा है। एक्को दाँव हमार हड़का बरजा नाई मान्या है। उन्हें तो बगल होई गया। अब चली भोगी हम 9 महीना। ई काव कहत है रे मलकिनिया? ये कहत हई हम। का हम गलत कहत हई बुढ़ऊ टुढ़ऊ? बुढ़ऊ ठी 18 साल के गिनत है अपना का। 18 साल के लवंडा ठहरा है ना? ए राम रे राम, ई का होई गए हमसे? कहाँ चूक होई गए ददई? चूक नाय होई गए, उछिन्न होई गया निभौर काटू तू। अरे तो मलकिन तुहका ना सोचे विचारे के रहा? आउ हम सोची बा हमा। चला कहियो छोड़बो किया है हमका कि हम सोचबे करी। तब तो बुद्धिया में पाथर पड़ गया रहा तोहरे। इनहा करत रहन है कि बुढ़ऊ दूर दूर रहा करा, बुढ़ऊ दूर दूर रहा करा। अरे तो मलकिन हम तो तुहसे हमेशा ही दूर रहित है, हम कहाँ तोहरे लगे सटाए आवत है? अरे राम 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 राम, अरे बूढ़ा, ई तो नकिया कटाई लेती हऊ तू। हम कटाई लेत है उछिन्न गाड़ू कि तू कटाई लेत है? अरे जरियाई लेत है, जरियाई। ये भाई पटीदार का करिहें, का कहिहें राम? का कहिहें का? आ जौन करे है तौन कहिहें और का कहिहें? कहा बूढ़ा, तू आज हमसे बतावतिया है? तब का बताइत? जब होई जाते तब बताइत। अरे बूढ़ा, हम तो औहान रहेन है, तहर बुद्धिया घास चरे चली गई रही है। औहान ना रहा है, औहान ना रहा बुढ़ऊ टुढ़ऊ, औहान मत मारे, पूरी दुनिया हमारा बर्बाद कई के धई दिया। अरे राम रे, गाँव देश का कहे अब? का कहे का? जौन कहे तौन कहे दे अब। ये बुढ़ऊ, हम कहत हई का कहे के, का दूसरे के हुए, तोहरे तो हुए। ये बूढ़ा, चला तुहका लइके चली डॉक्टरी मा, नाई बेटवा पतोह जान जइहें तो नाक जरियाए उठे। हूँ गजब बात करत है बुढ़ऊ, डॉक्टरी फाक्टरी में ना जावे। हाँ, नाही तो। अच्छा सुनत हो मलकिन, हम तो कहत हई अब जौन भगवान के मर्जी बा तौन हुई जाए द्या। हाँ, यही बहाने इकट्ठी कम से कम और आ जाए। ना तो भाई पटीदारे सारे रोज लठिए जोरे ठाड़ा रहत रहे, एक ठी बेटवा जान के, कम से कम दुई ठो होई जइहें तो वहू के जोड़ुआ होई जाए। जानत हो न के बाबू, गलतिया तोहसे तो होइन गे, मुला हमका तो कुल खबर लागिन गे रहा। मुला हमहू सोचन, एक्के कनखुरी बा, अब कुछ ऊंच नीच होई जाए तो हमरे सबही काव किए जाए बुढ़ापी बियाला। तो सोचन अपन अट्ठी और होई जाए, हाँ, अपन दुई भाई होई जइहैं, ठीक है रहे। अइबी दइबी, दुख मुसीबत कम से कम एक दूसरे के साथे तो रहिहैं। ठीक है मलकिन, सुना, हम जाई बजारे से कुछ टानिक पोटई ले आई और तोहरी ताई नरियल का पानी वानी ले आई और कुछ फल फ्रूट ले आई। और सुना बूढ़ा, तू आपन अब ध्यान दीन करा। अच्छा सुनत है हो? हाँ, हाँ, बोला मलकिन। ई कहत हई कि तंची बाल्टी के पानी वानी धई देवा करा। यह समय में हम पनिया वनिया उठावे में दिक्कत होई जात है हमका। इहो ससुर जीव का जरन होई के, अब पनियो उनियो हमका धरे के परे। अरे धई देवा करा वनके बाबू, अब तू से ना कही तो हम कैसे कहे जाई? अच्छा चला ठीक है मलकिन, हम जात हई बजरिया। हाँ जा, पहले पनिया धई दे तब जा। आग लागे जाए, एतना करिहइया और हियाँ फाटत बा कि का बताई, रहाइसिए नाई होत बा। या मोटकी, आव रे निसर जल्दी सनी। का रे मोटकनी, एक तौ एतनी देरी लगाए दिहे तै, आय, मेकअप करे मा। अहीं हमका ड्यूटियो जाए के बा। और जतने देर होए मोटकौना, वतने हमार पैसा कटे। जवन गड्डी गिनत हू बैठ के नोटे नोट, तब गिने हुआ बाकी। देह तो हमार बारा जिन करे, बताए देत हई हम। हाँ, अपने माई गुण नाई देखते। नसई हमका चरचरात है। ऐ हमार काव कह दी रे? ऐ तो का कहिए कि 10 घंटा तक मेकअप कर। 10 घंटा से हम मेकअप करत रहन है कि तोरे माई कमवे नाई ओरात है। एक ठीक है के निमकप दूसरा हवाई नहीं है। इहो कहले तो पता ही है, उहो कहले तो पता ही है। तो कात कात इतनी जूनी हो जाए तो का करी हम? ई बैगा वैगा लइके कहाँ जात है रे? हैं? कहूँ बाराती में रिश्तेदारी में नाई जाती है मोटकाओ? एक ठी झोला वोला लइ लिया के रहा। झोला झंडी हम ना लियाबे। हाँ, नाही तो। तोरा तो नाकी पूछ के लाज बाय ना। मुला हमरे बा। अबे तोरा आई बाटे जान पहचान के मिल जाए, तो कितनी भारी नौधरे ही होए हमार। हाँ, हाँ, तू मोदी के पद पर बैठी नहीं हऊ, प्रधानिन बनी हऊ बड़की। तहार नौधरई होए, नाक कट जाए, महा बेइज्जती होई जाए। अच्छा, चला, खो, चला, कबो धन न करा हमसे। कहे रहा कि सुबेरे भैया 10 बजे तक आई जाया। अबहीं अल्ट्रासाउंड देखा कै घंटा लागत है करे मा, तो यही मरिहे दोपहर कइ देइहे मोटकौये। दोपहर हम ना करी, तोरे माई के जाती दोपहर हुआ था। माई तो हमार माई बा, का कहबे करी माई के हम अपने। बोला तुहू कमना हो मोटकौ। हाँ, 8 बजे के पहिले तोहार आँख नाय खुलतै कि भिन्न ही उठ के कुल टहल निमुकाइला। अरे हे भैया हे, तंची रुकी जा। का हुआ रे माई? अब तै काहे पिछवा से गोहरावत है? ए भैया, हमहू के लेते चलते तंची। जैसे लागत बा हमारे पेटवा फाट जाए बेटवा। अरे बहुत गैस बन गया बा हमरे लागत बा। अरे तो माई गैस बनी बा तो जे हींग ऊंग फाँक दे गरम पानी कई के। हमरे देख, हमका देखते मार मत रे गैस बन गया बूढ़ा। अबहीं भिन्नैया से भले भले रहू है, कुछ नाय बना रहा है। नाही दुलहिन, देखत हियो, पेटवा हमार फूल के डंफ संफ लागी बाटे। या बच्चा, तंची हमहू कहीं बैठाई ले, तू चला चली, हमहू आपन दवाई वाई कराए आई। अरे माई, एक तो मोटकी वैसे मोट के बाटे, और दूसरे ओके पेटवो निकरा बाटे, छठवाँ सतवाँ महीना चलत बा ओका, तो गाड़ी तो जगहिया ना है ना, तो तोका कहाँ बैठाई ले? ए भैया, मोटकी के पिछवा बैठाई दे, हम कोई बीच में घुसिया लेता बच्चा, अब हम आप तो सबके साथ निपट चली थे। अरे तो माई बाबू के साथे साइकिल बैठ के चली जाए, जब तोरे इतना परेशानी बा। अरे बच्चा, तोरे बाबू के साथे ना जाबे, कहूँ गिराए पराए दइहे, हाथ गोड़ टूट जाए बुढ़ापी में, उहो आफती होए जीव का हमरे। लिहा चला बच्चा, लिहा चला। का बताई, माई त हमार गजब आफत करे बा। बूढ़ा जब गाड़ी पर जगहिये ना आए ना, तो तू कहाँ घुसुरी जाबू यही में? अरे बहिनी, हम वही तीन चीज भरे के जगह में बैठी जाबे, कैसो कैसो घुसुर मुसुर कई के बैठा रह दुलहिन। अच्छा चल माई, का बताई हम, चल बैठ। चला भैया, अब बैठ गए। जात रहन हम अल्ट्रासाउंड करावे, पता ना का बूढ़ा के चुन्ना काटत रहत है। हाँ, नहीं तो सोचा हुआ कि मनसेधुआ के सतवा जाए के कहूँ चाट फुड़की ना खाई ले, वहू में चलती है अपना लदी। अन्ना सही, वो तो बात जातिन बूढ़ी बा हमार। का जाए बिना कौन, पता ना कौन अकाज होत रहा है। का रे माई, जवन नाय करे के रहा उहे होई गे का? अब देखा अपने माई करतूत, जब तक पूरे गांव भरे मा नाक हमरे सबका न जरियाए लेइहैं, तब तक इनके रहाइस नाय ना बूढ़ा के। अगर हम जाने होइत कि बूढ़ो के होइया बा, तो हम आपन पहिले न कुछ इंतजाम कइ लिहे होइत। अरे अब का करी दुलहिन, अब जौन होए के रहा तौन तो होइन गवा। अरे माई, एक बात बता, दुनिया मा केहू घरे अइसन और भय रहा? भैया, जौन होए के रहा तौन होई होवाई गया, अब करबे का करी? और तोहरे सबका काहे छाती फाटती बा? कौन तोहरे सबका पहिनावे खियावे के बा? जेका पहिनावे खियावे बा, तेका खुश से भय बा। अब बूढ़ा, तोका तो नाकी पूछी के लाज बा ना? अब बतावा भला, हमरे नैहरे में काऊ कहब, सब काऊ कहे कि बतावा फलानी के बूढ़ा के बुढ़ापे में लड़िका होत बा बहिनी। तो नैहरे मुँह देखावे लायक नाय रहि गएन। अब हम नैहरवे जाब छोड़ देबे, तो बूढ़न चक्कर तन। अरे माई, गाँव देश के भाई पटीदार सब सुनिहैं, कहिहैं बतावा ले, ओकरे मेहररुओ के लड़िका होइया बा, ओकरे माइयो के लड़िका होइया बा। वो तो माई पूरे गाँव भरे में मुँह देखावे लायक नाय रहि गएन, अब करबे का करी हम? देखा भैया, गाँव देश से हमसे कुछ लेना देना नाय ना। जब तोहार बाबू कुछ नाय कहत हैं, तब गाँव देश कहि के का करे? और कौन हियाँ तोहरे के हिस्सा बटावे आए? वो आए अपने हिस्सा में रहे, हिस्सा कूरा में, और तू अपने हिस्सा कूरा में रहबा। कहो बूढ़ा, हमरे सब हियाँ अकेले रहेन है, तब तुमसे नाय देख गए, आय? हिस्सा बटावे ताई हो आवती हो, कि आवे हमरे के हिस्सा बटावे? ए देख रे मोटकी पतोहिया, ते ज्यादा ढेर बोल जिन। हमरे जगह जमींदारी खेत बाड़ी के कमी पड़ी है, आय? का भला, कहाँ इनका हमार सौरी संभारे के रहा है, कहाँ अब चली हम इनका सौरी संभारी? कैसे पार होए भगवान ही जाने। अरे का होइगा भैया? हो बाबू, ई काऊ करे है तू, आय? अब की है भैया, अपनी जान में तो हम कौनो गलती ना किए। ए बुढ़ऊ, अब काहे छुपावत घूमत है? यह मन कहत बा कि लाठी खुरेस देई तोरे मुँह में है। बेटवा पतोहे के मुँह ना ताके दुनो जने, बुढ़ौती में लड़िका होवे चला है। अरे तो दुल्हनिया काहे तोहने रिसियात है? अरे तोहरे एक झिन का देवर होई जाए, खिलावत बलावत जाए। हम देवर खिलाओ, बुढ़ऊ तो हमार गदहरा के खिलाए। ए बच्चा, इतना कुल्ले हमरे जगह जमींदारी बा, अकेले तोहरे सब कैसे संभारी पउत्या? अच्छा, अब हमरे समझ में आए, तो हम अकेले न संभारी पाइत जगह जमींदारी, यही के नाते पटीदार लावत हैं माई बाबू हमरे मिल के। बंटवारा करे विधा जुगाड़ लगाए हैं, बंटवारा। ओ भैया, ई बतावा, भाई पटीदार जब्बे देखा लठिए जोरे आवत रहे हैं, आय? अकेले संभाल लेत्या तू? अब कम से कम होई जाए, दुष्करुआ होई जाबा तो लाठी जोरवार तो होई जाए तोहरे साथे। ए बाबू, ओका कुल का हम सही लेइत, संभाल लेइत, मुला ई हमरे नाय हजम होत बा, जौन तोहरे सब करत हया। ए भैया, दूधे और पूते से केउ नाय अघात, समझा? जब जेका भगवान देइहैं, तब्बे लिए के परे मनई का। तोहरे कहम हिस्सा कूरा बटावे ना आए, उ आए तो आपन हिस्सा बखरा लइके रहे, तोहरे कहम ना रहे, तू आपन अलगे घर दुआर बनवाई के रहे, उ आपन अलगे घर दुआर बनवाई के रहे। तोहरे दुनो परानी काहे ना आए हिस्सा बटावे उ? हन्नो खेत बारी जगह जमींदारी हमार परती परा बाटे, केउ यहर कब्जियावत बा, केउ वहर कब्जियावत बा, अकेले पता ना कहाँ कहाँ दौड़ी है ये। ए सुन थया हो। का हुआ मालकिन, बोला। हम ई कहत हई कि या तो हमका अपने नैहरे पठाई द्या, आ या तो हमका लइके चला परदेस। आ हम इनके दुनो परानी साथे अब रहब ना, अब बहुत होई गए। हम चली जावे नैहरे, वहीं हमार लड़का बच्चा होए होवाई जाए, 2-4 महीना बीत जाए, तब वही लागे आऊ हम। जाए बूढ़ा ई सौरी से बिगैया संभारे आपन। आवा ले, हमरे होत रहा तो उ न जवान सयान होते, उ न इनके साथ बारात करते। ओ बाबू, तब बताओ, दुनो परानी कहा कि बेटवा तू अकेला हया, पूरे जगह जमीन का मालिक। हाँ, तोहका फैलो फैल बा, दो चार पुश्त बैठ के खाबा तो तोहका कम ना होए। अब का होई गए, हमार पटीदार लावत है। हो, ई कुल जाए दे उनका बाबू, चाहे तुमका हम फोटोइया देखाई जौन खिंचवाई के ला है अस्पतालवा में से। हाँ बूढ़ा जा, जा, का कहे हमें सबसे बतलाबू, जा देखावा बेटवा होई अब तोहरे बेटवा। हे मालकिन, तू सुना, परेशान ना भा, नाहीं तुका तकलीफ होई जाए। अबही तो हम जिंदा हई। बिटिया होए तब्बो हमका कौनो दुख तकलीफ नाहीं ना, बेटवा होए तब्बो। अब बिटिया होए तो बियाह गौन कइके ओका ओकरे घरे भी दुआरे भेजी दियाबे। बेटवा होए तो अपन हिस्सा बखरा लइके रहे, बियाह गौन वहू होई जाए, लड़किया बच्चा गेद गदहरा। तो देखी उनके माई, देखी लड़कवा तंदुरुस्त वंदुरुस्त बा कि नाहीं, कई किलो के बा। डॉक्टर साहब कहे हैं कि कौनो कमी नाहीं ना, गदहरा में सब एकदम हष्ट पुष्ट बा। उनके माई, चला तू का खटिया उटिया बिछाई देई हम, और तू चला वाला के आराम करा, और ज्यादा चला फिरा ना करा। अरे चल बैग वैग ले, अपना पैक वैग कइ ले, चल चला जाए अपने सब परदेस। चला, एक बैग में कपड़ा धरे बा, और एक बैग और धइले चला। चला हो फलाने के माई, चला अपना बैठ के तुका काट काट दे देई, और खाई ला सेव वो, अंगूर अंगूर। ए, तोहरे ताकत का कमी न हुए पावे। हाँ, चला हो। अरे मोरे रामा, अब देखा, सेव संतरा काटे जात हई बूढ़ा तो। चल रे मोटकी, चल। अरे भैया, तोहरे सब ही कहाँ जात है? चला, दुल्हनिया दे दे सेव, वो खाई लिए। अरे सेव लागे आग बुढ़ऊ तुढ़ऊ, हमका तो सेव संतरा ना खाए बा। हमें सब ही जात हई परदेस, काटा दुनो परानी अपन सेव संतरा। अरे दुल्हनिया, तोहरे सबके भरोसे तो हम ई कदम उठाए हई, और तोहने हमका छोड़ के चला जात है। ना जा रे पतोहिया, चल खाई पी ले। अया बूढ़ा, हमहू तो तोहरे भरोसे इतना बड़ा जग्गी रोपे रहेन है। हम नाई जानते हैं तू ये गुण कहीं निकल जाबू। बाबू, अब जितना फल फ्रूट और जौन है काजू बादाम पिस्ता खियावे के हुए ना, लाइ के नहीं माई खवावा पूरा हरे। अरे दुई परानी आज के बाद मुँह न करब तोहरे सब की ओर। ए भैया, हम कहत रहन कि रहा देते, अरदेस परदेस जाए का कवन जरूरत है? नहीं बाबू, अब जरूरत आइ गई, अब तक तो ना आए रही, मुला अब जरूरत आइ गई। अब तुहू माई रहा आराम से, हमरे दुई परानी जाए दे।